अम्मा, ए अम्मा, कुछ घबराहटिया कम भई कि ना तोहार? हाँ अम्मा, बतावा, आज भीड़ी के दिने तू बीमार पड़ गऊ। हम सब काम बहुत देखी कि तुहका देखी? हे अम्मा, जानबूझ के तो ना बीमार पड़ी है कि जौने देखी एनहन काम करत ही, हमका देखत ही, परीक्षा लियत ही। तनी जानवर है कि मनई? मने हम तोहका सबका ड्रामेबाज नजर आवत है, जब मन कहे बीमार पड़ जाब, जब मन कहे ना परबे। का सोचत है तनहन, हैं? पागल वागल समझे है हमका? तार तबीयत आज खराब होइ गई, भीड़ भंडारा ना अब देखे के हिम्मत रह गई, घबराहट होए ला, कैसे पार होए, कैसे पार होए। ना, ना, अम्मा, हम सब तुका ड्रामेबाज नाई कहत ही। मने कइयो बार तू यस कह चुकी है ना, परीक्षा ले चुकी है हमरे सबके। जो हमार सबके तू परीक्षा लेहे हा कि देखत हू कि कवन पतोह आवत हमरे लगे बैठत है, कवन पतोह नाई बैठत हमरे लगे, के हमार देखभाल करत है, के नाई करत, यह जाने का तू कइयो बार तगड़ा तगड़ा बीमार परी हा, यह लिए कहत रहन हम। बात तो सही कहत यहाँ बड़की जीजी। एक बार आए, ये बीमार कहीं यही तो हम कहन कि दवाई पानी खइहैं, ठीक होइ जाए। तो हम अपने काम में लाग रहन, वह समय गोहूँ का कटाई चलत रही। आ गोहूँ कट ग रहा, दावा ग रहा, वही दिन बहुत थकी रहन, भूसा माटी भय रहन, नाई आयन देखै। मने जेकरे 103 बुखार हुए, उ लड़ै पहुँच जाए। बस जुरतै उठी, नाव देखी न ताव, गई गरियाव शुरू कइ दी। कहीं दखिनहा भतार काटौ नहीं के, हमरे हारी बीमारी का नाई न लिहू हमरे में हिस्सा। भैया, हम तौ सन्न होइ गएन कि कल्लुआ बतावत रहा, अम्मा के चिम्मचे से पानी जात है। हम इंतजारै करत रहि गएन कि चिम्मचे से पानी जात है तो जानो बूढ़ा अब ट्याँ भई। बा, हम इंतजारै में रहि गएन कि बूढ़ा के हमरे कब प्राण निकरे, रोवे रंभे क आवाज आवे, तब तक हम आराम कइली। अब आरामवा के एक, तब जब रोइहें धोइहें सब, तब आरामवा होइ जाए, ओतरे देर में आउब हमहू रोए रंभि लेब। अब इनके मान ला घटका लाग रहा होए वह समय। हम यह सोचत पहुड़ी रहे, तब तक पहुँची स्वाटा लइके। बस भैया, हम्मै तब हारब शुरू कइ दिहे। तब से हम जान गएन कि बूढ़ा हमार बीमारी नाय रहती, डरामा फैलावत ही। अरे या हमार जिज्जी, हम कैसे भुलाए सकी थी? एक बरिया जब हमार बहिनिया आए रही, हमरे भौजी, बहिन, भाई सब आए रहे। अब ये सुनी कि आवत यहाँ इनके घर के मनई, हम चाय पानी दाना में लाग गएन, फिर उनका सबका खाना पीना कराए के बैठ गएन बतलाए कि का वह सब अकेला बैठा रही हैं। अब इनके मूड में जावे के मन रहा। अब ये जोर जोर रोव शुरू कइ दी मूड़े में गौछा बाँध के। तो हम कहेन जाए दे, जब ज्यादा पिराए तो दखिनहा जिज्जी से नाहीं बड़की जिज्जी से मिजवाए लेइहैं। भगवान, ये तो सबकई बाप निकरी, दखिनहा जिज्जी आइ गई, बड़की जिज्जी आइ गई। मुड़वा कहाँ लावा तेल लगाए दी मीजी, कहीं ना हमार मीजे से तेल लगाए से ना ठीक होए। एक ललकी भतार काटी के हिम्मत कैसे परी कि उ ना आए। वा ये उठी, जुरते हमार नैहर सासुर तौले लागी भाई भतीज। हम तौ सन्न रहि गएन, दाँते तरे अंगुरी दबाए लिहन। हम कहन, यह हमरे बूढ़ा क दशा देखा, ये पागल वागल तो नाय भए हाँ। तब से अगर हम सुनी थी ना कि बूढ़ा बीमार ही तो चाहे कौनो काम करत रही थी, छोड़ के भागी थी। आए के बैठिन तो रहा कहा कुछ करे, कहा ना कौनो बीमार उमार तो रहती ना, बस इनका जब मनई इकट्ठा करे के जीव कहत है, तब ये बीमार हो जात है। तो हम यह सोची थी कौनो दिन सही के बीमार हो जइहें या जाए लगिहें भगवान किहाँ, तो हमरे सब तबो डरामा ही समझब। कहो अम्मा, सही के बीमारी हो कि डरामा किहे हो? हे मोटका भैंसियऊ, तुहू कहानी बताए ल्या। दुई जनी माई लोग तो हमार कथा बताए चुकी सबका, अब तुहू आपन वृत्तांत बताए द्या। अरे या हमारे अम्मा, बताई, ये सब तो वही 5-5, 6-6 साल के आए ही भैया लोग। हम 15 साल से इनका डरामा देखत ही। ये बीमार कम, डरामा ज्यादा फैलावत ही। अब बताइन देई जब बूढ़ा कहत यहाँ तो ये दूनौ ना आए रही, हमार हंसत हंसत पेट पाका होइगा। जब ललका दखिनहा हमरे ना आए रही, तो बूढ़ा हमार 11 बजे रात की बीमार भई। सब काम कई के, बनाई के, खवाई के, बर्तन चौका कई के, सब इनके मूड़ गोड़ कई के चली गएन। पहुड़े हम रहेन झिनकुआ के बप्पा, झिनकुआ नान भर के रहा, ठंडी के महीना। अब बूढ़ा के हमरे ई लाग कि हम हियाँ अकेले पहुड़ी, यही बुढ़ऊ केहू के बराते गा रहे। अब एनहन तीन जने अंदर पहुड़ा हैं। अब इनके जीव कहिस कि हम सबके लगे पहुड़ी या सब आवे हमरे लगे बैठे तब सोई। गोड़वा मीज के तेलवा ओलवा लगाए के इनके गैन जैसे पहुड़ेन तनिक उनसे बोलब शुरू किहन, बस ये तब जोर जोर रोब शुरू किही। तो वह कहें कि देख के आवा अम्मा, काहे के रोवत यहाँ। अब हम चली आएन, देखे ते कही मोर बहुत ज्यादा पेट पिरात है, ऐंठन धैले है, ठंडी वाला कालरा पकड़े है। तो हमहू चाय वाय बनावे लागेन, पोटरी गरम कइके नमक के लाइन कि लाव जाड़ वाड़ लाग गए हुए पेटवा सियाँ दियाई। कही नाय नाय, बस यह चहिए पीबे, बस चहिया पी। तो जब हम एका सब करे लागेन तो बहुत टाइम लाग गए, उतने में झिनकुआ रोवे लाग। तो उनका बप्पा लइके आए, देखे कि काहे का अतरा देर मोटकी का करती है। जब देखे तो अम्मा का कहत यहाँ यही कुल घर बैठ जा, हम सुआई लेई, हमार तबीयत खराब है। अब बतावा भैया लोग, नान भर के लड़िका लइके इनके खटिया पा ओढ़ाए रजइया मुही हम गड़वारी बैठेन, झिनकुआ के बप्पा इनके माधी जगहा कइके पहुड़े। तब इनके जान ल्या कि मन भरा कि हमरे लगे सब केउ रहा। बुढ़ऊ एक दिन का चला काव गए। अब हम कवन कहानी बताई इनके बीमारी के। असत घटना ये हमरे साथे बीसों बार कइ चुकी हैं। भतार काटो के बिटिया लोग है, कही भई हमार कहानी। अब चली जाओ हमरे आँखी के आगे से, बिल्कुल हमें बर्दाश्त नाई है। तोहरे सब वस तौ अवतू नाई हाल पूछे। जब हम कौनो कहानी कइक लेई थी, तब बई चला थू यहरी। हैं, सुना थू तब, कहा गा बाय कि बिना प्यार के भय के प्यारो नाई होत है। तोहरे सभे भय बिन हुआई न प्रीति, वह वाली हाल है। अगर ई ना जाना कि बूढ़ा हमार हम्मे बेदखल कइ देइहैं या हमका प्रॉपर्टी में हिस्सा ना देइहैं, त तोहरे सब हारी बीमारी त तनकौ ना पूछा। और जब हम्मे हारी बीमारी नाई हुअत है, तो का हम डरमो न कई हारी बीमारी के? यही बहाने तूनौ जनी, तीनौ जनी ग्वाड़ मोड़ करे एक साथे आवत हू। नाई वसरी बांधे यहाँ। हम तीनौ जनी के सकले एक बार में नाई देख पाई। यही लिए हम गोड़ मोड़ कई के परी थी कि जौने आई जात जा। अया हमाय अम्मा, आज तू बात सही बतायु हू। हम तो ई कहत ही कि हम तीनौ जनी संझा, सकार, दुपहरिए तीनौ टाइम तुहें टाइम टाइम से देखा आउब, तू बीमार ना परियो। अब काल से तय कैला दखिनहा, तीनौ जून बूढ़ा का देखा आवे खाए उनके कमरा में कि कतना सुख हमार बूढ़ा करी रही हैं। का बताई अम्मा का, अम्मा हमार पागल ही होन जाती हैं। एक बात बतावा अम्मा, हमार तीनों जनी के जब से बंटवारा भा, तुहें एक कमरा दीन है, एक एक टाइम के काम बाटे ही, एक टाइम ललका के जात, एक टाइम हम, एक टाइम जौन है बड़की जिज्जी। तो अपन अपने घर का टहल करी, या तीनों जनी तीनों जने इकट्ठा आई। तू आपन कुबरी उठावा, घूमत घूमत तीनों जन के घरे बैठा उठा, तीनों जनी से बतला। ई कवन बात है? अरे या हमाय अम्मा, दखिनहा ई सही जाती है। टहरत घूमत रहबू त तोहरे देही के खून दौरा करत रहे और तुहू सबसे मिल मिलाए लेबू। जब से यह कमरा तोहार बेटवे बनवाए, बेडरूम तुहे दिहे, तब से तोहार झिरखिरी गाँव वाले नाय देखते। बढ़िया एसी कूलर चलाए परी रहत हू हमा। यही बहाने तुहू सबका देख आवा करबो। और रही बात हमार सबके, तो हमरे सबके टहली है, एक साथे कहाँ चली अउबे? मने तन्हनो तीनों एक साथे ना आइबे। बस, साफ सीधी बात यह है ना। अउबे काहे ना? अरे, जब यह बीमरिया में आए के 2-2 घंटा झूठही बैठे से अच्छा है कि 5 मिनट का तीनों जून 15 मिनट लागे, 5-5 मिनट तीनों जनी फिक्स कइ लेब टाइम। हम तो कही थी ना दखिनहा जिज्जी कि सबेरे जब हम चाय लइके आवे लागब ना अम्मा के, तब्बे तुहे आवाज मार देब, तू बड़की जिज्जी के मार देउ, तीनों जनी चला। तू दुपहरे जब खाब लइके आवे लागू तब आवाज मार देउ, बड़की जिज्जी रात की मार देइहैं। ऐसन काम चले नाय, बूढ़ा हियाँ बोलाए बोलाए हमरे सबका 2-2 घंटा बैठाए रहिहैं। हाँ, हाँ, बिल्कुल ठीक कहा जाती है तू सब, बिल्कुल ठीक कहू। चला अम्मा, अब ठीक भई जा। अब हमरे सभे कई देहन प्रॉमिस कि अउबे तीनों जूनी। हाँ, अब बात करत जाऊ हमरे मन के। अब बेटउआ के हमरे लावत जायु, जे रहिए तेका लई आऊ। एक बात बतावा, एनही बेटउअन का, एनही नतीवन का, ए पतोहियन का देख देख जियत रहेन, तीनों एक साथे रहती रही, चलती रही, घमंड के मारा हमार छाती फूली जाती रही। अब तीनों बाँटि लिहे यहाँ, केहू का एक साथे बैठिन ना देखित। हम आजउ चाही थी कि हमार पलवार हमरे लगे एक साथे बैठे उठे, लेकिन तू सभे भतार काटो के बिटिया लोग आओ घर बाँट के हमार बर्बाद कइ दियत गऊ। अब हम ई चाही थी कि संझा की सब पूत पतोह नाती हमार इकट्ठा बैठे और दिन में तू तीनों जनी दू दो बार आवा। और ना करत गऊ ई, तब देखियो बीमार का हम खटिवा में से चपक जावे। हाँ, अम्मा घर के बड़ी बूढ़ तो यह चाहत ही कि हमरे परिवार में एकता बनी रहे। हाँ भैया लोग, बड़े बूढ़े का तो यह रहत है कि जब तक जी तब तक सी, परिवार हमार बटे ना। लेकिन जौन आजकल के बिटिया पतोह आवत ही ना, वही चाहत ही कि हम अलग अलग रही, केवल बियाहे गौने में साथे फोटो खिंचाई। चला ठीक है अम्मा, तोहरा जाए, अब जाई कमवा बुतवा कैली हम सब। नहीं, आज तीनों जनी एक गाना सुनाई के जा, अम्बे मैया दुर्गे मैया वाला। अम्बे मैया दुर्गे मैया, लाज की रखैया हो। माता पिता तीनों दीव एक बहिनिया हो। एक भैया ऐसा दियो, राखी के बंधैया हो। सास दियो, ससुर दियो, दियो एक ननदिया हो। एक देवर ऐसा दियो, होली के खेलैया हो। अम्बे मैया दुर्गे मैया, लाज की रखैया हो। कोखिया दिहु, मंगिया दिहु, दिहु एक बिटिया हो। एक बेटा ऐसा दिहु, गया करैया हो। अम्बे मैया दुर्गे मैया, लाज की रखैया हो। जाओ, जुग जुग जियत जाओ, दूध पूत तहार बना रहा, दिन रात फूलव फलव, और घरिया का एकता बनाए के रखव। अब हमार जीव प्रसन्न होइ गई। ई गवनई तोहार सबके हमरे जीव का छुई जात। हम कहे आज बोलाए के तीनों का सुन ली, सोझे मुँहे बोलाउब त एक्कौ मिली अइहें ना, जब तक कौनो डरामा न करब। जा, जा, अपन अपन टहली करा, टाइम से आइ जाओ। सही बात या भैया लोग, ई उमर यस आय कि जीव कहत है परिवार के बीच में बैठी। अब परिवारों वालन के गलती ना, का बैठे, यह महंगाई के जमाना में रोजी रोटी के तलाश में सब भागत रहत हैं, भरमत रहत हैं। अब वही के चक्कर में हमहू सभे रह जाई थी कि बूढ़न का ख्याल ना रखे। अब हमार बूढ़ा हाथ वह डरामा कैले थी, सबके बूढ़ा ना करत है ना, तो ये लिए टाइम निकाल के जरूर बुजुर्गन के लगे 10-5 मिनट बैठें, जरूर उनके जीव का हाल पूछें। काहे से ई अवस्था से कोई वंचित नाहीं रहा, चाहे आप भएं चाहे हम भएन, ई दिना सबके आवे का। वीडियो कैसा लगा कमेंट में जरूर बतावत जी।